ए, नहीं अम्मा, दे। हमें बुकनी देत रहला, जौने से गोर रंगी ना, वही से हमार ओठ रंगवावत रहला, तोरे रुपया में भगौती बैठ गला ने। ई करत हया, ई करत हया। बहुत बढ़िया। ई करत हया, ओके लिया के सबत के तू देत हया। बदला ले ले, हाँ? बाबू से आ जाए। सबत के दे। तई का चाहत, हम चला जाई ऐसे? अब बस चल जाता राम करे ने, कौनो से भगवान उग जाता ब्रह्मा की कमाए, अब बस चल जाए बुढ़वा। कमाए ना जब एकदम चले, राड़ हो जा। राड़ हो जा तो सार हो जा, छुटुआ, कतौ घुम्मा, कम से कम तोर कलेश तो न रही। तोर कलेश जात है रे। आ, मरी जो, और आ जो, और आ जो, और आ, तोरे रहले का फायदा रे? तोके छोड़ के जाब ना, केतना तय कैले? यही रहा। कैसे यही रहबा? कहाँ भी? तो यार भूसा भी दे रही है। हाँ, मैं गुजबा? भूसा। तोसे कमजोर है यार? हाँ। तोसे कमजोर है? हाँ? बजबे का? तै बजबा? बजबा तू हमसे? तोसे कमजोर है हम? ये बुढ़वन के लड़ाई हाँ? एकदम बाटे। कमजोर है? अब दू रोटी बिना बैठल ही। एक के पतोह ते दिन भर कहीं ना जाए, जहाँ जाए दूल्हा रानी, तहाँ परे पाथर पानी। एक रोटी ना लियावत ही, कहाँ रे बुढ़िया, खाए ले, पी ले। एक बुढ़ावा हमार हउए। का बरबरात है रे, तैता और? अरे हमार राम, हमरे भूख लगल ही हो, ई कहे अरे, बस। सरवा, ई दुनिया ही रस। अरे भूख लगल है, बन्ने देखत यार, लेट लेट उनकर बाऊ कुल खाना देनी ने। रोज, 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 रोज कम से कम आधा आधा किलो हमार वजन घट जात है, जाने कितना दुबराए गए हम। हाँ, तो रहू तऊ भर का कही, भर नादी अपन भैंसिया नहीं लगी रहत रहू गबर गबर जब देखत तब। तो ई बतावा, देखत है, आदर उठा था पूरा बोर से हो। ए, एक ठो बात कही, उ तो गए हन कब के सरसों काटे, ठीक है, उनकर उहे बरिस बीत जात के सयान पतोह कम से कम जाए के चाही। हे बादर उठा, देखे उनकर बादर, एक ठो बात कही, हे उठेला बादरा, हे उठेला बादरा, हमरे नैहरे के ओरी से उठेला बदरा। हमरे नैहरे के ओरी से उठेला बदरा। जाई के बरसिया बदरा ननदी के घरवा, जाई के बरसिया बदरा ननदी के घरवा। जवन ननदिया करैले जागरा, हमरे नैहरे के ओरी से उठेला बदरा। हे उठैला बदरा हो, उठैला बदरा हो, उठैला बदरा। हमरे नैहरे के ओरी से उठेला बदरा। ई बतावा, उ कब के गइल ये सरसोईया काटे जाता, देख होता जहरा उधरे कुल तास ओस खेले ने, सेयान पतोय हो गए। अरे इतना निक लड़किया थो लगी बहक जाए के तब। बहके के बतिया जुग जमाना ना ठीक है, कुल उखी रहरी बैठ के तास खेलत रहा है ने, समझला, उतना दूरे गइल सरसों काटे, कब के गइल ये काटे, हमार पतोय बतावा। ये आज तो गई या। के उठौले बहिनी? अरे अम्मा, और आना खरपत्तू रहना ना, उन्हें उठा देना। ये कहत रहली, चल जा, सबेर में कहत रहली, लेकिन खटिया छोड़ के उठते नहीं, कहाँ चल जाई, बतावा। ए अम्मा, ये जइहा ना, इनके बस तेलक ना पकौड़ी चाही दूनो बेला। करे बहिनी, का अम्मा? सबेरवा तै निकरल ही रहा देलोती, ऊ कटले होत, ऊ दिन भर घर में रहा ही नहीं, ऊ दिन भर घर में रहा नहीं, उनकर काम जदि ओराय जाए तबे कहा कि भगवान पुरुष से पछुए। एक एक कंचोदवा जब जब कहिले ना कि दुब्बर पातर ये मत बोलल कर। ये तो लेके आयल है। आयल हम नगद के लेके, नगद के लेके आयल। अरे, तो हमेशा के देख के जरजराता ही रहा। जरा भिखरिया के माई काव लेके आइल है, हाँ। काव लेके आइल है। अरे वो केहू बिटिया, वो केहू बहिन है। बिटिया है ने, तो जांगर करे के चाही, कर्तव्य ना है उनके, कर्तव्य ना है। चल, हाँ, हम कह देब ओकर शांति से। काहे? तनी बहाना सरसों ये कटवावे के चाहत रहा है ना तब? काहे जइहन दुआर बैठ के रखइहन, इहे करिहन जिंदगी भर त इहे कइले हुआ ना कबो कमाए गन। एनकर एक आना ना जनली सेनुरे बिना कि ये बिंदी लियाए के दे दे, बिंदी लियाए के तनकी दे दे। नहीं, तू सरक पाई ना तू। दूसर राखी तने, तो यही खटिया पे हम सुतला रह जावा, दूसरे के लेके उड़र गइल होई, भाग गइल होई, तुहे ना चुकौले होई, तू हमरे लायक रहला है। काहे अम्मा? तोहे ना देन बिंदी हुआ, जान तू कलिया उनके ना, अरे हौ ममती के। हाँ। ममती के लियाल रहन लिपस्टिक ऐसे ऐसे एकदम बिंदी लियाल रहन। पतोहिया के? हाँ। उधर कौन रखा था? अरे! अब बाबू अरे भैया। मार बजा। चोच रंगवावत है नानी के, सबत के चोच रंगवावत है, तुम्हें भगौती ले जाए, हमें हम का कर रहे हैं? हम क्यों ना दे रहे हैं ये? ए, नहीं, अब दे। हमें बुकनी देत रहला, जौने से गोर रंगी ना, वही से हमार ओठ। बोल बे, बोल। छोड़ो मत, अम्मा एकदम मारे रहा, एकदम मारे रहा के। बहुत ला, ला अपने मन के बना। रहा ना। ठीक है, ठीक है बाबू। ए, तो काम मत करे। उन चोंच रंगमावत ही ना, उनकर हम का करब, जियरे जानी। चल जो। ए, ए अम्मा, साड़ी लिया दे रहे, पूछा, पूछा बनारसी साड़ी। हमको नहीं जाना। बैठ, बैठ। हाँ, पूछा। बनारसी साड़ी? हाँ, लिया हम जौना रंग का है, वही रंग का करिया लुग्गा लिया के देता है हमें। बनारसी साड़ी, बनारसी साड़ी। बहुत बढ़िया। भाग तो, भागवती ले जा, भाग, भाग, भाग। बहुत बढ़िया। अब तो नहीं, मार के बचका देबा तू। गुब्बारा है हम, गुब्बारा है, गुब्बारा है हम। ए अम्मा, अगर हमरे बात के विश्वास ना बाटे ना, तू उनके छोटके को बुला ला। कहाँ गइली रे? छोटके को बुला के पूछा कि लिया दे रहन कि ना दे रहन। ऐसा रहो ने, जैसे कुछ भइले ना। हाँ। ए पतो! हाँ। पतो हो! का भयल अम्मा, का चिल्लात हऊ? जैसे घेघवा का भयल अम्मा, जैसे बोलिए ना निकरेले। इतना जोर से तो चिल्लात हईला, बा टोला मोहल्ला एकदम सुन लेले तोरा चिल्लाते, तो का सुनात है? आज तोर ओठवा बड़ा निक लगत रे, कलरदार। कवन पेंट लगौले रहली रंगाई वाला? लिपस्टिक लगाए है। कै सौ के? 550 का। कनवा में के? कनवा में का अच्छा लगत है? हाँ, के देल है? के देले रहल? हाँ। हम खरीदे ही, के दे? खरीदे हो? हाँ। और हमार भैया पैसा दे रहे ना, हम ले भैया रहे। देला ने, ने? हाँ। के देले रे? बाऊ दे रहा ना अम्मा। हम ना रहिला त हमरे भतारे के बोलाए के, हाँ? हमरे भतारे के बोलाए के, अरे मोरे भैया रे, हमरे भतारे के बोलाए, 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 लिपस्टिक ले तू, चोच अच्छा, रखा। वो गाड़ी खा, भतार काटी का है? का रे? का अम्मा? तोरे लाज शरम ना लगत हिय? ए, अम्मा, केथक लाज? हाँ? हाँ, केथक अरे, लाज? हमरे बुढ़वा से सर सामान मंगावत ही। अगर बुढ़ऊ से ले आई लेब त का भा? का ले लेबू? समनिया। हमें तो बुढ़ऊ कहियो ना लिया के देना। तोहार कमी हम का करी? देख जरा तू तो का ना दियो ना, तू बता दियो, लस दियो झगड़ा। बढ़िया देख ला अम्मा, पोल खुल गया। पोल खुल गया। कहा दिल, कहा के मतलब बुढ़ऊ ना दे। ई बता। हाँ। लाज शरम इतने रहल, इतनी धनिका रहती त अपने बाप के एक्खे कह देती ने कि तोर बाप ने एक्खे तोके पलंग दे दे, ठीक है? वह टूटा ही, उ कंचोदवा खाली गोरा देला और पाटी, ओकरा जुरा ला के दे दी अच्छा खटिया, वह पाटी लेके हमार बुढ़वा लेकर बड़ी नगद पतो है, बड़ी नगद आवत, आवत ससुरे के तू फंसावत हूँ। पाटी दे देना, इतना बहुत दे देना, जानू, तब का लेबू, बेड मसारी दइहन का? के तू अब सुतत हूँ? हाँ? का भा जे, चाहे जे तब सुते हो, खटिया पे सुतन बाबू। बोला, बोला, हमरे बुढ़ऊ से लिपस्टिक ले तू, लिपस्टिक ले तू। एकरे, एकरे बता, एकरे, एकरे बता, हाँ? भाग, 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 भाग। मन भाई, भाई। हमार बहन, हमार इज्जत रख ले। हाँ, अम्मा। हम तोके 500 रुपया रोज देब ने। हाँ। ई बुढ़वा हगत, मूतत, जात, उठत, बैठे, एकरे ऊपर रखवारी करे, अगर हम खेते चल गए, ठीक ने? हाँ, अम्मा। हाँ, अब एक काम कर, हम तनकी चली ने, हमार करिया बने पिरा किया, तै ने बहुत अच्छा कैले, हमार घर बना देली ने, बहुत हाँ, अम्मा, तू जा। कौनो काम मत कर रनिया। नहीं, अब कुछ न करब, एकदम अब कुछ करबे न करब। भगवान भगवती माई बनौले रहे बहिनी, तोरे असरा के बुढ़वा पोल खुल गेल। हाँ, अम्मा, जा, एकदम, एकदम टेंशन मत ले, हम कुल कर देब। बहुत मजा आयल ना, बहुत छोटकी छोटकी करत रहना बाऊ ना। आज बाऊ इतना लात खइने, इतना लात खइने ना, हमार करेजवा एकदम जुड़ाई गल हुआ। और वो कंचोदियो माई खइनी खूब। चली हम घरे में।